भैया, हम देवा दादा कॉमेडियन, आप सबके गुड मॉर्निंग और नमस्कार दिल से भैया, और हार्दिक बधाई करत हई। फटाफट आप सब हमरे लाइव में जुड़ जाएं। फटाफट जुड़िए, जुड़ जाइए भाई आप लोग। तुरंत जुड़ने का कोशिश करिए हमारे लाइव चैनल पर DKD 12 कॉमेडी में। आप सभी दर्शकों को धन्यवाद हम करत है भैया। हम देवा दादा कॉमेडियन आप सबके आज ठंडी के विषय में कुछ कहै चाहत हई। ई जवन ठंडी आए भैया, बहुत अच्छी ठंडी के मौसम है। एमे दिन रात आदमी केवल आराम करत हन और आराम करे के सिवा और कुछ आदमी काम धाम करते ना ठंडी में। बहुत ही आप सब जानत होबा, ठंडी में इतना सोए के मजा मिलत, कुछ पूछा जिन नाई। और भैया, हम का बताई, तुरंत जुड़िए यार आप लोग, सब लोग, मजा नहीं आ रहा है अभी तक। जुड़ा यार भैया, मजा ना आवत, रच्चो ना मजा आवता। आप सब जब तक जुड़िन तब तक कुछ होए ना हमार। तो भैया, इस समय तो हम अपने गांव के सड़क पे बाई। और हाँ भैया, एक विशेष बात बतावे भुलाई गए आप सबके। अब भाई, ज़्यादा से ज़्यादा 15 मिनट होत होए भैया, एक ब्लॉग वीडियो अपलोड करे है। वही में हमारे एडिटर साहब मोहम्मद अशरफ जी आई हैं, जौन हमार नया एडिटर आई हैं मोहम्मद अशरफ जी, उनकर वीडियो वही में आई हैं और अब वीडियो एडिटर उन्हीं करी हैं आज से जौन वीडियो बने हमार। तो हाँ भैया, आप सब फटाफट जुड़ जाएं और वो वीडियो देखें। एडिटर साहब आई हैं हमार। आप सब देखें फटाफट भैया, आप सब देखें, काहे के लेट कइ रहन। तो लेकिन पहले आप सब हमरे लाइव में जुड़ जाए, तब वो वीडियो हमार ब्लॉग वाला देखें। एडिटर साहब आई हैं और अपने, हम ना, वो ना आई हैं भैया, हम उनके गाँव गए हैं, उन हमरे यहाँ ना आई हैं। हमें लियाइ गए वीडियो लेखक, पात्र सजावट और देवा दादा कॉमेडियन के मैनेजर। और भैया, ई जौन ठंडी आए, कुछ पूछा जिन ना, ठंडी में तो इतना मस्त कोहिरा परत है ना, केवल लोग मेहरारू के लइ लइ सोवत हन घरे में। अब बिस्तर में का बताई, ठंडी एक ऐसा मौसम है, लोग एका आवे बिना बहुत बेसब्री से इंतजार करत हैं ठंडी में। बूढ़ा परेशान रहत हैं, हम सब खुश रहे। और का बताए, बुढ़ैन सरन गुस्सात रहत हैं, लेकिन ई बार पूड़ी बहुत मिलत ठंडी में। पूछा जिन ना, ठंडी में इतना पूड़ी मिल जात है, हद से ज्यादा पार हो जात है। लवंडा लवंडी सब खुश हो जात हैं पूड़ी खाए में। हमरे गउँवा में का बताए, इतना पूड़ी मिल गई रही ने, खाबो करन, चोरौबो करन कुछ लोग। तो का बताए भैया, ठंडी इतना अच्छी मौसम है, एकरी नहीं है कौनो मौसम बा ना है, ठंडी की नहीं है। लेकिन प्रकृति के देन है, हर एक मौसम माना जात है बहुत ही सुहाना, लेकिन ठंडी के जैसा कौनो मौसम नाई बा। आप सब जानत होबा बहुत अच्छी तरह से। तो भैया, अबे धान ओन हमार सबके पिटान नाई बा, थोड़े खेती बा हमार सबके, लेकिन ओम वजह है, कुछ दिन में वीडियो बने चालू हो जाए। देख ला, ई हमरे पड़ोसी के धान है। तो आप सब जुड़िए यार फटाफट, हमारे चैनल पर जुड़ क्यों नहीं रहे हैं? जुड़ो यार, मजा नहीं आ रहा है। तो हाँ भैया, जे जे नया अगर हमार दर्शक लोग भाई होबा, तो हमरे चैनल के जरूर सब्सक्राइब करा, कमेंट करा। और हाँ भाई, विशेष बात यार, कमेंट क्यों नहीं करते हो आप लोग यार, कि कैसा वीडियो बन रहा है, कैसा नहीं? कमेंट करिए यार भाई, प्लीज यार। हम कमेंट के लिए परेशान रहते हैं, आप लोगों का कमेंट हमें देखना ज़रूरी है। हाँ यार, वही सब हम लोग देखना चाहते हैं, तुम्हारा वीडियो क्या बन रहा है, कैसा बन रहा है, वो सब लिख कर भेजिए यार कमेंट में। उसमें क्या गड़बड़ी है, क्या कमी है, क्या गलती है, उन गलतियों को हम लोग सुधारने का कोशिश करेंगे यार भाई, प्लीज यार भाई, कमेंट करिए। और जितना आप लोग कमेंट करेंगे, उतना से उतना ही अच्छा हम लोग वीडियो अपलोड करेंगे, बनाएंगे। आप लोग कमेंट करना ना भूलिएगा। जितनी भी हमारी गलती निकलेगी वो वीडियो में या वीडियो एडिट करने में, जहाँ पर सेट नहीं हो पाया है सब बातें, उन सब के बारे में आप लोग कमेंट करिए और हम अपने एडिटर साहब को बताएंगे यहाँ पर गलती हो रही है। तो अपना एडिट करने में बहुत अच्छा ही टाइम देंगे आप लोगों को, और हम वीडियो बनाने में भी आपको अच्छा ही टाइम देंगे दोस्तों। तो आप लोग कमेंट करिएगा ज़रूर, ओके। आप लोग कमेंट करिएगा, जितनी भी हमारी गलतियाँ हो उस कमेंट में आप लोग हमारा गलती बताइएगा और हम लोग अपनी गलतियों को सुधारने का कोशिश करेंगे भाई। प्लीज यार, आप लोग कमेंट करिएगा और लाइक करिएगा और सब्सक्राइब करना तो मत भूलिएगा। चैनल हमारा सब्सक्राइब कर दीजिएगा दोस्तों, और जितना ज़्यादा से ज़्यादा हो सके शेयर करिएगा। धन्यवाद। तो भैया, हम ठंडी के बारे में बतावत रहे आप सबके। ठंडी एक ऐसा सुहाना मौसम है, लोग बेसब्री से एकर इंतजार करत हैं। और ठंडी के बारे में भैया कुछ ज़्यादा विशेष तो जानित ना, लेकिन जितना जानत है उतना तो बताई देत है। ठंडी में बात ऐसा है, ई जौन जनवरी के महीना है, पहली तारीख के लोग नया साल जौन मनावत हैं, उ दिना बहुत अच्छा लागत है। चारों तरफ बाजा बाजत रहत है और पार्टी होत रहत है। और हाँ भैया, हमार एडिटर साहब जौन हैं, अपने तरफ से पार्टी दिए हैं 1 तारीख के, और अब्बे कहवाई चुका है, ई नवंबर के महीने चलत है, तो अब्बे कह दिए हैं हैप्पी न्यू ईयर आप सब दर्शकों को। 2023 की तरफ से आप सभी दर्शकों को हैप्पी न्यू ईयर DKD 12 comedy के तरफ से। और भैया, एडिटर साहब जौन हमार हैं, आप सबके बुलावत हन पार्टी में, का आप सब आ जइहीं? और ब्लॉग कमेंट जौन भैया चढ़ाए ब्लॉग वीडियो, कमेंट में जरूर आप सब कह दिया, अगर जेका आवे के होए त कमेंट में बोल दिया, हम आप सबके बुलाइब जरूर। 1 तारीख के, पहली जनवरी के भैया, पहली तारीख के हैप्पी न्यू ईयर के तरफ से, नया साल के दिन के तरफ से आप सबके देवा दादा और देवा दादा के पात्र और एडिटर साहब के द्वारा और DKD 12 comedy के तरफ से हैप्पी न्यू ईयर दिल से भैया। और ओहिम का बताई, 14 तारीख के खिचड़ी लोग मनावत हैं। एक भाई एक अपने बहन के यहाँ ओथा पहुँचावत हैं खिचड़ी। जान भैया, तो वो त्योहार पतंग उड़ावे में बहुत मजा आवत है। कुल त ठंडिये में त मजा ही बे। ठंडी में इतना मजा, कुछ पूछा जिन नाई। जाने, कुल त्योहार ठंडिये में बा, पतंग उड़ाओ, पतंग काटा बकायदे से। और जितना त्योहार बा भैया, खाए पिए वाला हर एक चीज, शादी ब्याह ठंडिये में होत है। और ठंडी में इतना तगड़ा अच्छा लागत है ना, रजाई में चुम मार सोवा रहा बस, समझ ला नहाओ के नाई परत। आगे का तो बताई, जौन सब पच-पच पलटी गर्मी में नहात है न, ठंडी में नहाओ के नाई परत। हमहू देखा ठंडी में कितना खुश बाई, हमसे ज्यादा खुश आप सब रहें भैया, बस हम यही चाहित है। आपन थोड़ा थोड़ा से आशीर्वाद हमरे ऊपर दे दें बस दे भैया, थोड़ा सा आशीर्वाद। वो आशीर्वाद कैसे देही? हमार चैनल सब्सक्राइब करें, DKD 12 comedy के सब्सक्राइब करें और लाइक करें और कमेंट करके बतावें हमार वीडियो कैसे चलत है। और जितना ज़्यादा से ज़्यादा हो सके शेयर करें। बस उहइ आप सब कइ दें तो आप सबका आशीर्वाद हमरे साथे रहे, जाना भैया। बस ये इतना आप सबके करे के बा। और अपन आप सब प्यार दुलार दिए रहा हमरे ऊपर, ऐसे ही बरसाए रहा। और हमें कुछ चाहे ना भैया, जाना भैया, ऐसे ही बनाए रखत जा अपन आशीर्वाद प्यार दुलार। हम आप सबसे यही निवेदन करत है भैया, हाथ जोड़ के, आप सब हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें और जितना ज़्यादा से ज़्यादा हो सके शेयर करें। आज हम सुबेरे सुबेरे टहरत है भैया, ई जौन वीडियो बनावत है सुबेरे सुबेरे, आई है ऐसा मत धान पीटे। और एडिटर साहब के बुलाए है, एडिटर साहब बस आवत हैं। आवें एडिटर साहब, आप आवें। Good morning. Hi guys. सही ना दित हूँ, ठंडी बहुत पड़त भैया, ठंडी इतना पड़त कि जना जान ले ली। मरउ ना जात हन। अरे दर्शक लोग देख ले, देवा दादा ऐसी बोलबे करत हन हमेशा। हाँ भैया, हमारे एडिटर साहब कभो न मरिहीं। अरे भरोसा कौन, अमृत पी के आई है क्या, ऐसे का? अमृत ही पी के आई है न, काऊ बताई। अरे 1 मिनट लगता है, आवत है, रुको रहता। जात हन वन डाउन करे। तो भैया सब्सक्राइब कइ दे कि गया होबा, हमें मालूम बा आप सब सब्सक्राइब करे ना भूलबा। आप सब कइ दा, अपन आशीर्वाद प्यार दुलार दिए रहा। एडिटर साहब कहत हन हम यार आए अभी तक के चैनल सब्सक्राइब ना करें काहे के। कैसे देत ना ठीक यार। देखा भाई, देखा भाई, सब एक जने आ गइन भाई, एक जने आ गइन। देखा ठंडी में सब सोवा हैं, एक जने आ गइन, मतलब मैसेज करे वाला है, चला गइन फिर वो। बस सब ठंडी में सोवा हुई, मतलब सब रहा तो लाइव में आवत है, बताओ तो समझ ना आई ने। का बताई, टाइमियो भैया। कहाँ टाइम मिलत है? अब आए स्कूले चला जाबे, स्कूले से आए 5 बजे, फिर वहीं चला जाब कोचिंग करे। समस्या बन भैया, मतलब हम सभी जितना जने सभी पढ़े लिखे वाला है, मतलब समय वायन और यूपी बोर्ड के आप सब जानत होबा कितना कड़ा मेहनत करे के पड़त है, वहीं व्यस्त बाई भैया। और 9 बजे से स्कूले जाइत भैया, आइत है 3 बजे, वहीं 2 घंटा कोचिंग, फिर आइत है घरे थोड़ा काम रहत है, वही सुबेरे वीडियो बनाइत भैया, ये टाइम बा खाली। भैया टॉयलेट मतलब ये टॉयलेट बहाने आए हैं, मतलब जोन लाइव में आए हैं ना, ये टॉयलेट बहाने में आए हैं ये। और यहाँ आके लाइव में आए हैं, मजा लेत हैं खूब। ठंडी के बारे में का बताई भैया, काल पार्टी रही एडिटर साहब पा जाना भैया। ये जोन गलत सही हो भैया, आप सब कमेंट जरूर मारिए। हाँ, कमेंट में बताई दिया। भूल जाए आप सब। आपका वीडियो यहाँ पर इतना गलत है, कैसा है, वो गलती होगी, आप लोग थोड़ा गलती रहा है भैया, एक्को सेकंड के या एक्को मिनट के या पूरा वीडियो गलत रहा है, तब वो आप सब बताइ सकत हैं कमेंट में। तो हमसे अपन गलती सुधारे के कोशिश करब। आप सब अगर जब तक बताइन तब तक हमसे सबसे गलती सुधरे ना भैया, जाने। देवा दादा, मतलब जैसे आप सब प्यार दुलार दिए, 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गए, वैसे आप सब इतना प्यार दुलार दे ताकि इनका 4000 घंटा कंप्लीट हो जाए। हाँ भैया, वह थोड़ा सा रह गया यार, थोड़ा और मदद कर दे यार, अपने यार दोस्त यार सबके भाई रिश्तेदारी से। जितने भी लोग हैं आप सबके परिचय के, सबसे हमारे चैनल सब्सक्राइब करवावा और वीडियो देखवावा। हमसे सभी से भैया को क्षमा कर दीजिए जाए आपसे, मतलब बताओ, बताओ। जाना भैया, आप सब अपने जितने भी परिचय के लोग हैं, छोट से बड़ा तक, जेकरे लगे मोबाइल बा भैया, आप सबके लिंक भेज के हमार व्यूज बढ़वावत जा और हम सबके दिल से स्वागत करब भैया। और अपने छोटा से जगह में, अपने छोटा से दिल में आप सबके जगह देबई। और भैया का बताई, आप सब ऐसे ही प्यार दुलार आशीर्वाद दिए रहत जा। कुछ दिन का और टाइम बा भैया। रितेन कुमार। लिए रहते तो वीडियो चढ़ाए हैं, वीडियो चढ़ाए हैं। बतिया, बतिया, बतिया। तो भैया आप सब तुरंत हमरे चैनल फटाफट सब्सक्राइब करें और लाइक करें, कमेंट करें और जितना ज़्यादा से ज़्यादा हो सके शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद आप सबके डीकेडी 12 कॉमेडी के तरफ से। आधा घंटा अपना। जाना भैया। अब कोहिरा भैया अब परी ना आवे, लेकिन थोड़ा थाड़ा परत आहे। कोहिरा परे तो वही मजा ही आवत। कोहिरा में जितना मजा आवत है, लड़कन सरन गोली खेले बिदा मार कइ लेत हैं। जाने, गाँव के लड़किया जितना है, केवल ठंडी में गोली खेल के मजा लेत हैं। घरे के गार्जियन बोली बिस्तरा में सोए के, तो उन्हें केवल गोली खेलिहीं दिन भर। और गोली खेले में भैया बचपना चली गई, गोली छोड़ दिए गए। हमहू सब खेलत रहे, हमरे सब खेले पे लड़ाई झगड़ा होइ जाए। ई नाते गोली खेलत छोड़ दिए। अब केवल बैट गेंदा होत है, अब बैटो गेंदा बंद होइ गई। अब आइ गए हम आप सबके कॉमेडी में। तो आप सब जौन कॉमेडी करत है भैया, ओका आशीर्वाद दें थोड़ा से बस। जरूर यार, आशीर्वाद दें यार भाई। कोई अभी तक लाइव में आया नहीं यार भाई, हम कब से वीडियो बना रहे हैं। कोई, सब लोग सो गए यार क्या भाई, अपने बीवी के पास? तो ठीक बा भैया, हम यही चाहते हैं आप सब हमारे चैनल के थोड़ा ध्यान दे दें, हमरे सबके बारे में ध्यान दे दें और कुछ ना भैया। आप सब आपन प्यार दुलार आशीर्वाद ऐसे दिए रहें। और जेका जेका हमरे साथे वीडियो बनावे के होए भैया, आ सकत है, हमें कौनो नाराजगी बा नाई केहू के। कमेंट में आप सब बोल दी हमसे, कमेंट लगातार देखित है कि तोरे साथे हम वीडियो बनावे चाहते हैं, तो कमेंट में आप सब कह दे, बस हम आप सबके बुलावे के कोशिश करब वीडियो बनावे के, काहे के कि जैसे एडिटर साहब आई हैं, वैसे ही अबे और लोग का आवे के मौका बाटे, आप सब आई सकत हैं, ओसी कौनो नाराजगी बा नाई। कमेंट में आप सब अपन नंबर, नाम, हर एक चीज, गांव, पता बताई दिया, हम आप सबके बुलाई लेबै। आप सब एक दुइ वीडियो बनाए के देख सकत हैं हमरे साथे। आप सबके अगर अच्छा लागे हमार वीडियो, हमरे साथे अच्छा लागे तो आप सब हमरे साथे रह सकत हैं, ओका कौनो नाराजगी बा नाई। जाना भैया, कोई भी, चाहे लड़का हो चाहे लड़की, पात्र हमरे पास अबे कम हैं, आप सब आई सकत हैं, ओका बिदा कौनो दिक्कत बा नाई। चाहे जहाँ रही, आप अगर वीडियो बनावे के कोशिश करी तो हम आपके अपने साथे लिया के चले के कोशिश रखब। और जितने भी हमार कॉमेडी बनावे वाले दर्शक देखत हैं, जे जे कॉमेडी बनावत हैं, उन्हों सबसे हम विनती करब, आई सकत हैं हमरे साथे काक वीडियो बनावे बिदे, या हम उनके पास आई सकित है, कमेंट में इतनो बोल सकत हैं, हम स्वयं आई सकित है। जाना भैया, कॉमेडियन आप सब दर्शक भाई, जे जे कॉमेडी वीडियो बनावत है, उनके पास हम खुद स्वयं आई सकित है, अगर आप सब बुलावे के कोशिश करी तो एक दो वीडियो हम भी आप लोगों के साथ बना सकते हैं। और हमारे एडिटर साहब का नाम बा कि अबे पूरा सीट तो बुक नाई भई भे, सांसद विधायकी वाला चुनाव ना है भैया, लेकिन आप सब आ सकत हैं, हमरे साथे काम कर सकत हैं हमारे यूट्यूब चैनल पर। और अगर आप सब बोली अपन फोटो पोस्ट करे बिदा यूट्यूब पे, तो वो हमसे करे बिदा तैयार है। अपन आशीर्वाद, प्यार दुलार जैसे ही आप लोग चाहिए वैसे ही हमसे काम करब भैया। बस ऐसे अपन आशीर्वाद प्यार दुलार हमरे सब के ऊपर बरसाए रहा। एक में सक्सेस हो गया भैया, एक और रह गई बस। तो फटाफट आप सब हमारे चैनल सब्सक्राइब करें और जितना ज़्यादा से ज़्यादा हो सके शेयर करें भैया, और कुछ ना बचा है। अब का बताई, घर वाले हमरे वीडियो बनावे देते ना है, हमरे ऊपर खिलाफ रहत हैं। जाना भैया, हमरे ऊपर सब खिलाफ रहत हैं, वीडियो बनावे ना देते हैं। लेकिन आप सब जैसे आशीर्वाद दे दे, वैसे हमरे घर वाले खुश हो जाई, हमहू सब खुश हो जाब, और आप सब तो खुश तो रहबे करी। आज तक अपने घरे के सीन अब एको लिए ना है भैया वीडियो में। इतना प्यार दुलार आशीर्वाद दे दे, हमार घर केवल मड़ही है। तो मैं का बताई, इतना गरीब है भैया, केवल मड़ही में रही थे यार। आए जाइए देखबा त कहबा हमरे यहाँ पानी न पियत जाबा। लेकिन का बताई, मड़ही में बा, जौने पे भाई तौने अपने लिए बहुत बा। जाने, मड़ई घर बा, बारिश होए लागत है, इतना तगड़ा न, कुछ पूछा जिन, ना सोए के जगह नाहीं रहत है। लेकिन का करी, बस यार, एक गरीब के लिए इतना तो कइ सकत है, हमार चैनल सब्सक्राइब तो कइ सकत है, हमें आगे तो बढ़ाई सकत है यार, हम गरीब के सपोर्ट करे यार। अब ऐसन करता कि भैया, और आप सब ऐसन करें इनका ना, मतलब ये अपने, मतलब, घर वाले की एक समय लिया कि हम लिख दिखा सकें आप सबकी। यार, सपोर्ट करे यार, एक गरीब के लिए यार, गरीब के सपोर्ट करबे यार, एक गरीब तोहूँ सब कबहूँ याद करे यार भाई, प्लीज यार। का बताए यार, इतना गरीब है ना, हमसे गरीब हमें लागत है हमरे गाँव भरे में केहू होए न यार। प्लीज यार भाई यार, ई जौन मोबाइल है ना, ई मोबाइल दूसरे का है यार भाई। आप सब ब्लॉग वीडियो हमार देखें, ओमे आप अपन हकीकत हम कुल बताए है। जाने यार भाई, हमसे गरीब ज़्यादा केहू होए ना, लेकिन बस यार, प्लीज यार भाई, सब्सक्राइब करा यार, हमें आगे बढ़ाओ यार, कैसे हो एक गरीब के सपोर्ट करा यार। आप सब यार हमार मसीहा है यार, दर्शक भाई, प्लीज यार। करा यार, आगे हमें बढ़ावा यार, एक गरीब के लिए सपोर्ट करा यार, आशीर्वाद देखा, बस आशीर्वाद दे दिया यार, एक गरीब आगे बढ़ जाए। हमहू ये चाहित यार, गरीब बेचारे ना आगे बढ़े कैसे हो यार, बस आप सब बढ़ा, हम ओका नाई हम कहत है यार, लेकिन एक गरीब के लिए सपोर्ट करे बहुत जरूरी है। अगर एक गरीब आगे बढ़ता है तो ओकरे साथे 10 जे सपोर्ट कर रहे हैं, वो 10 गुना आगे बढ़ जाए, एक गरीब अगर आगे बढ़ता है तो। और का बताई, इतना प्यार दुलार आशीर्वाद आप सब देने, जैसे पूरी गाँव हमार सपोर्ट करे, घर सपोर्ट करे, बाहरे गाँव वाले तक सपोर्ट तो बनाए करे हैं भैया, लेकिन आप सब कही दे यार, बाहरी भाई जितना हमार व्यूज दर्शक भाई देखत है यार, फटाफट करा यार भाई, हमार चैनल सब्सक्राइब, कमेंट करा, लाइक करा, शेयर करा, अपने यार दोस्त सबसे नात रिश्तेदार से करवावा यार भाई, प्लीज। हम अपन हकीकत पूरा ब्लॉग वीडियो में बताए ही आप सबके, आप सब हमार ब्लॉग वीडियो देखें, वही में हर एक चीज अपने बारे में जानकारी दिए है, आप सब देख सकत हैं, आप सब जान सकत हैं भैया। ठीक, तो आप सब फटाफट यार सब्सक्राइब कर दा। गरीब देखा, एक गरीब का आप सब जितने सपोर्ट करी, एक गरीब आगे बढ़े तो ओकरे साथे साथे आपो सब आगे बढ़ी। हम अगर एक पे चलत है तो आप सब 10 पे चली, हमार वादा है। प्लीज यार भाई, हमार चैनल सब्सक्राइब कर दे यार। ऊपर वाला भी सपोर्ट करता है यार, आप सब काहे नहीं करतन? जब यार एक भगवान सपोर्ट करता है तो आप सब इंसान हैं यार, आप सब तो जरूर करे चाहे। तो भैया हम चलत है अब अपने घरे, जाना भैया। अब पात्र लोग हमार आवै वाला हन, अब चलत है हम घरे। करो यार भाई, फटाफट हमारे चैनल सब्सक्राइब करो। एडिटर साहब कहत हन, अबे तक क्यों यार सब्सक्राइब नहीं करें? हम कहे होगा यार भाई, क्यों नहीं होगा, थोड़ा टाइम लगेगा लेकिन होगा ज़रूर। हमारे जितने दर्शक भाई हैं हमसे बहुत प्यार करते हैं, वो करेंगे ज़रूर। तो भाई आप लोग करिए यार, कोई ऐसा सपोर्ट कर दीजिए, कोई महबूबा हमको भी मिल जाइए। एडिटर साहब का कहना है आपको अभी तक कोई लड़की ही पसंद नहीं आई। हमने कहा टाइम आने दो, एक नहीं 10 आ जाएगी। एडिटर साहब का कहना है। तो भैया, अबे हमरे गाँव के बंद हो गई है। तो भैया, अबे हमरे गाँव के कुछ लोग हमार सपोर्ट करे बिदा कहत हैं, हमरे साथे वीडियो बना बिदा, लेकिन हम चाहत है हमें गाँव वाले हमरे साथे रहें, लेकिन आपो सब जुड़े के कोशिश करें यार, हमरे साथे रहे बिदा, हमरे साथे काम करें आपो सब आए के, जाना भैया। हमार दुई पात्र भाई सोई के उठेन है, आवत हन, लेकिन जाए दो उनसे सब साहब मुलाकात जिन करई, दिना खराब हो जाए अगर आप सब उनसे बात कर लें थे। तो भैया, आप सबके धान अगर पिटाई गया होए तो आप सब हमार वीडियो लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करें। और हम चाहते हैं आपो सब आगे बढ़ें, हमहू बढ़ावें भैया। स्कूले चले के थोड़ा टाइम होत बाटे, अब चलत है ब्रश वगैरह करब, नाश्ता पानी। तो भाई, फटाफट हमारे चैनल को सब्सक्राइब करो यार, तुरंत। तो देखा, हमारे पतरा उराई है। कोई जियो मोबाइल भी है, बटन करो, नेट चालू करो। तुरंत यार करा यार भैया, तुरंत करा। अच्छा यार। एडिटर साहब इतना मजाक करत हन यार, आप सबके हम का बताए, बहुत खुश होइ जाइत रहे रहे पे। आप सब यार सपोर्ट करें यार भाई, प्लीज यार, जितने भी हमार नया दर्शक भाई होबे यार, तुरंत। भैया, ई डॉगी। आप सब करें यार, सपोर्ट करें। और ठंडी के महीना में, ठंडी के जौन सीजन चलता है, एकरे बारे में बहुत बहुत आप सबके खुशी, प्यार, दुलार, आशीर्वाद करते हैं भैया। ठंडी के जौन ई मौसम चल रही बाटे, केहू बुजुर्ग लोग जितना भी हैं यार, केहू सबके थोड़ा ध्यान रखा जाए अच्छा से। उन्हें सबके रजाई में हर समय चौबीसों घंटा परा रह दिए, खाना पीना वगैरह उनकर सबके थोड़ा ध्यान रखा जाए यार भाई। बुजुर्ग के बहुत ठंडी जौन है, बुढ़ापा बिदा बहुत हानिकारक है, लेकिन ई जौन लवंडा है न, इन्हें सब बिदा बहुत ही अच्छा ठंडी सोचत है, बारह मास ऐसी ठंडी रहे, केवल पूड़ी खाए बिदा जाने। पूड़ी खाए बिदा का बताए, ठंडी में केवल पूड़ी, आलू के पराठा, ये कुल चलत हैं। और आलू के सलोनी बहुत तगड़ा हिंचत हैं ठंडी में सब। तो आप सब ठंडी में आप सबके बहुत बहुत धन्यवाद करत हई। और जौन ठंडी के मौसम आई बे, ओकर बहुत बहुत हम मौसम के भी धन्यवाद करत हई, आपो सब दर्शक भाई के। तो आप सब फटाफट हमारे चैनल सब्सक्राइब कर दें और अगला जौन वीडियो बने भाई, तो उ एक मंदिर पे बने, एक भगवान पे बने। उ जौन भगवान रही, उ हमें लागत आप सबके बहुत आशीर्वाद देही, और जौन हम मनाइब, उहो हमार काम कंप्लीट होए। तो आप सब उ वीडियो देखे बिदा जरूर आया लाइव में। और भैया, जौन ब्लॉग वीडियो अबे चढ़ाए, ज़्यादा से ज़्यादा आधा घंटा होत बाटे ब्लॉग वीडियो। आप सब अब हमरे जाए के बाद ओका तुरंत देख लीहे। जाने दर्शक भाई, ब्लॉग वीडियो देखत मत भुलाया। ओमे एडिटर साहब आई हैं, अपने बारे में कुछ दिए हैं, अपने गाँव के बारे में कुछ कहे हैं आप सबके, तो वीडियो जरूर देख लिया, ब्लॉग वीडियो जौन अपलोड करे है ये भाई। तो हम कुछ सेकंड और आप सबके साथे रहब, ओकरे बाद अब चलब घरे। जाना भैया, तो ब्लॉग वीडियो देखत मत भुलाया और ओमे कमेंट में जरूर कह दिया आप, तोहार वीडियो इहाँ गलत बाटे, इतना गलत बा, का सही बा, हर एक चीज ओमे अपन डिटेल सहित बताई दिहे। जाना भैया, डिटेल सहित बताई दिहे और हम तुरंत उ वीडियो फिर से बनावे के कोशिश करब, ओमे अपन गलती सुधारे के कोशिश करब। आप सब फटाफट लगा रहा, सपोर्ट करा यार भाई, प्लीज यार, तुरंत आप लोग हमारे चैनल को सब्सक्राइब करें। धन्यवाद। अब हम चल रहे हैं भाई, आप सबको हार्दिक स्वागत एवं अभिनंदन कर रहे हैं। देवा दादा, धन्यवाद।